Hey guys, good morning, welcome back to my YouTube channel. त हम है 13 लड़िकन का मौसी। हाँ, दे हमरे दीदी के देखा, इनकर लाइफ स्टाइल एकदम कोरियन वाली रहत है। हाँ, जल्दी। त गाइस, आज हम पचन जात ही पोइया तोड़े, पोइया निपोरा। पोइया का होता है? पोइया is just like अ साग। त गाइस, आज हम पचन जात ही पोइया निपोरा का साग लइ आवे गाँव से, गाइस। अच्छा। गाइस, अभी हम रोड पे आ चुके हैं। मोहना जैसे पनारा दिखाता। डाका रोड, डाका। अगर तोरे गाड़ी से देर ना लागत होए, तो तू रोड डकबा। गाइस, welcome to my गाँव। तो गाइस, अभी हम लोग आधे रास्ते पहुंच चुके हैं। लल्लू ले हैं झोला, झोला, झोला लिए, हाँ। या बा गाइस, इन भर के ले जाई। अरे कल्लू, या, या, या। महुआ रच्ची दिखाई देते तो महुआ बारिश इधर से। हाँ। त गाइस, हम पचन पोइया के करीब आए गई, पहले पूछ ली त ना लल्ला, नहीं त गरियावे लगी। बोल, बोल। गाइस, जी बोलते ही ना पर। ओ my God guys, सी पोइया, या, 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 या। पूछ लेई कि बिना पूछे तोड़ देई? आ? त आओ तोका पचन के तोता दिखाई, गाइस। मिठू पापा। मिठू। मिठू। गाइस, बोलत बा। गौरी हाथ करिया, काटूंगी ना? नहीं। वीडियो में आवत, आवत है लीला। हमका देखा। हाँ, ठीक है। जड़ात है का? जड़ात है का मिट्ठू? जड़ात है? मारत है। हाँ, कितना बढ़िया बोलत है। गाइस, मीट पड़िया। अगर झुकारे तो हम गिर जाओ। कैमरा में कितना बढ़िया देखत है। छुई लई? क्यों में? ना, हमका वीडियो नहीं। आवा, अच्छा, दे। आवा, आवा, लल्ला। गाइस, देखिए, धनिया उनिया बोआ बा। ओ my God guys, अरे हट ही गवा यार। गाइस, अब बिना पूछे तोड़ लेत हई, जेकर है वीडियो देखत गरियाए, बस, बस गरियाए। वैसे ये लोग गाली नहीं देते। कहाँ से शुरू करी राम? क्लोजअप, क्लोजअप लगी ना चाल चाल के। सुहाना सफर। बस करी, पूरा ली। त गाइस, तू पचन पोइया खात है कि नाहीं? हम पचन रोज पाई त रोज खाई, दाली में डाल के खाई, बल भर खाई। बैगन। त तुहू पचन पोइया निपोरा के साथ खात है गाइस। आज हम कुली तोड़ लई जाब, निपोरी लई जाब, डाल तोड़ के। Oh my God, it's very chicken chicken, guys. तो गाइस, इतना बहुत तोड़ लाई, अब चलत है रची एक आध डार तोड़ ले। ई कहाँ तक गवा लल्ला? तोड़ ले कैसे? अयो। गरियावे ना। त तू पचन सुनत है ना, कितना चाँव चाँव चिरई बोलत हइन। ये जब तक कहा ना बंद ना करे। गिर जाए नाली में, ना बंद करी। क्या है तुम? एक चीज देखता हूँ गाइस। तो अब हम पचन जा रहे हैं घर। कितना पतिया तोड़े यहाँ, हो जाए नहीं। हो जाए। कितना खाब्या लल्लू। तो गाइस, एक हमनी झोर ले है, एका जाब जमीन में गाड़ के लगाई दिए। और दे फ्लैट बनत यार, फ्लैट। गाइस, देखा था गम्मू में फ्लैट। घरे घरे पीछे है ना। देखत हा गाइस, गाइस देखत हा ना, गौनो में फ्लैट बनत है ऊंचा ऊंचा। ओइसे हमार पचन के गौनो कोनो शहर से कम नाई बा। बात तो सही है। सही कहत हई ना गाइस, गौना कोनो शहर से कम नाही बा। गौना में तोका देसी दूध मिले, देसी तिलई मिले, देसी सब्जी मिले, हर चीज मिले। तो गाइस, ये है भुले शाह की मजार, आप लोग तो जानते ही हैं। तो गाइस, ये रोडी पर हमार भैया के ऐसे मारे से, ये बचपन में के करे। कब डटबा? जब रोड खाली हो जाए तब तो ना डांटे के चाहिए। ससुरी महुआ हुआ तो मारे। फिर से पूछा का लिए है? का लिए आ ज्योति? पोइया। का होए? सकपैता बने। सकपैता? ठीक। बहुत सुंदर आवत है मोबाइली में। शर्माए जरा चिके। ऐसा मत करो मेरी जान। गाइस, इन भैया इन हमरे पड़ोसी। इंस्टाग्राम आईडी बा? King of Prayagraj. ए हे, हुलिया देखा, ऐसे नॉर्मल बैठा है राजा। किंग ऑफ प्रयागराज, असील वर्ल्ड। राजा मनैया सब। गाइस, देखा हमार दीदिया सिलत हइन कपड़ा, काटत हइन। गाइस, अब एकर धई दी संझा बनई। का कहे, स्कूल ना जाबे? ना जाबे?